हो बनवारी के माई, बड़े दिन बाद भेटानी। और बतावा जियरा का हाल चाल? अरे हाल चाल का बताई हो बहिरा, हाल चाल सब गड़बड़ाई बाई है, जान लिया। गड़बड़ाई बा? ऊ काहे हो बनवारी के माई? अरे बहिनी, अब का बताई, उहै निहा दिबे, मुँह से निकरे या जग मा पसरे। अच्छा सुनत है तोहार सास लौटि आइन। का सही बतिया होए का बनवारी के माई? अरे बहिरा, मैं आज के आई हूँ, महीना भर होइ जात बा वनका आए हियाँ। अबहीं तू नीक के जनबै नाई किही। अब का करी हो बनवारी के माई, जब से हमार नतिया भवा तब से वही में भिरानी रही थी, वही खेलावे के रहत है दिन भर। मौका ही नाई मिलत एक्को दाईं कि आई गाँव देस मा हाल खबर ली कुछ। अरे बहिनी, जब से वो बुढ़िया भतार काटी आई बा, तब से तो हमरे जियरा के एकदम नरक होइ गा बा, नरक। हाँ, अरे तो का करे आवे लागी ही? अघाई गई बिटियवन खिया रहि के। अरे जनतू नाई हो बहिरा, वनके बुढ़ंचा के कहूँ ठेकान न लागे। वैसे वनके सहुरवै बा बहिनी, एक महीना से ज्यादा कहूँ रुकिन नाई सकतिन। का बा बतलाती है भतार काटिन दोनों मिला। कहूँ हमरे बुराई त नाई होती बा। लावा यही लुकाई के सुनी तब इनके बताई। अरे हे बहिरा बहिनी, जानिउ, बड़े ताव मा गई ही बिटिया खिया। कहीं जात हई, अब ना आउब तोरे घरे लौटि के। हाँ, ऐसे कहती रही। हाँ, कहीं कि जात हई, अब हमार बिटिया हमार सेवा पाती करिहैं, तोरे भरोसा नाई हई। हाँ, तब का करे लौटि आई बुढ़ंचा? भतार काटो, हमरे घर हम अउबे ना करी। चली यहाँ बैठ के पंचायत करे, टहली बूत छोड़ के। त कहियो नाई हो बनवारी के माई, कहि दिए के रहा कि का करे आवे लागी हो बूढ़ा। तू तो कहती रही हम अउबे ना करब, तोहरे भरोसा नाई है, अब केकरे भरोसा पाए है? दहा चुरका हो, तोहरा और बियध नकचाने बा हमें लागत बा। पकड़ के तोहार जूरा ना उखाड़ लिहन त कहियो भतारा काटो। बैठ के हमरे पतोहू के जवन सिखावती है। अरे बहिनी, जनती नहीं यहाँ छठियाए जात है बुढ़िया, के ओकरे मुँहे लागे, आपन हुज्जत करावे की ता। जद्दे बद्दे तो गरियावे लागत है बुढ़ंची। जानती है बहिनी, उन्हीं बनवारी के दादा के मारा हम कुछ बोली नाई पाइत। और बहिनी, गुस्सा तो हमरे इतनी लागत है बुढ़िया के ऊपर। ये मना कहत है कि रतिया वतिया में सोवती रहे और जाए के पकड़ के घुट्टिया दबाए दे, टाई टाई फुस्स होइ जाए। न रहे बांस और न बाजे बांसुरी सुबेरे संझा। है नहीं तो देह बर जात है बहिनी हमार। तो काहे ना दबाई दिया तू? एक दिन मौका देख के दबाई दिया, हाँ, बुढ़िया का राम नाम सत्य होइ जाए, पाई जाए एकदम से छुट्टी। हाँ? अरे बहिनी, दबाए तो दिया भाई करी, मुला फिर सोची थी कि मरी जाए बुढ़िया तो उहो हमरे ऊपर पाप चढ़े, यही के मारा पछारी जाई थी। अच्छा, त हियाँ हमका मारे के प्लान बनत बा। रहि जा भतार काटो, आज तो तोहार हम मरम्मत कइन दिया। तो कहो बनवारी के माई, सरसैया वरसैया तैयार भई खेतवा महकै कि नाय अबहीं तोहरे? कटावे वटावे चालू किहू कि नाय? अरे बहिनी, हमरे एक हफ्ता पहिले से काटे के शुरू होइ गए सरसों। संझा सबेरे बुढ़िया मारे बा नरक कइ दिहे बा हमरे जीव का की। अच्छा, हाँ, तब का हो बहिरा बहिनी, राम दे कहत हई बहिनी, एक्को मिनट जब हम बैठी जाई, त मारत है बुढ़िया छानी बवंडल एक कई दिया थे, इहे जान लिया। बतावा ले, आ तहार पतोहिया नाय करती बहिनी टहलिया? अरे पतोहिया भतार काटिन त और दयु करा चाहिए है, उन्होंने तो तीन का तेरा लगाए लगाए अजियवा चढ़ाए रहा थी, तब तो बुढ़िया भतार काटी हमका हरदम गियर में लेहे रहा थे। आहि रे मरी मैया, बतावा भला, पतोहिया नाय साथ दियती है तहार। अरे तू तो कहबू बहिनी, वही बुढ़ंची के वारी सब हइन, सब ऑल टोटल बहिनी। हमका देखी नाय मांगती एक्को मिला। और बुढ़ंची जवन में बुढ़ंची, हमका पावे तो पीस के पी लिए, हाँ, बिना नूने मिर्चा के। अच्छा, राम दे कहत हई बहिरा बहिनी, हमार जीव अकताई गा रहा एकदम से। एक मारा आज मौका देख के निखर आयन। और 4-5 घंटा जाब ना, गाँव भर में हिया नहीं बुढ़ंचा, पटकाई पिछुआड़ा आपन चारी वारी। हाँ? हाँ, सही कहतिया हो बनवारी के माई। हम तो कहत हई 4-5 घंटा ना, एकदम संझवा ले जाबे ना किहो, वह राती के जाई। अब चला भीतरिया बैठा जाए, अब नई नई आलू खोद के लाए हई, अब बढ़िया छीमी बाटे ताजी। अब चला बनावा जाए एकदम मस्त मजेदार चटपटी घुघुरी, अब खावा जाए दोनों जनी मजे से। अरे बहिरा बहिनी, तू तो हमरे मन का बात ही कहि दिहु। राम दे कहत हई, पूरे गाँव भर में तू ही एक जनी हउ, जवन कि हमका समझत हउ। राम दे बहिनी, ढेर दिन होइ गवा, कुछ चटपटा खाए के नाय मिला बा। जब से बुढ़िया भतार काटी आई गे, तब से कुछ खाइन का रोजी नाय हुअत। नाय पतोहियन से नीक नीक बनवावती रहन और खटिया बैठ के खात रहन मजे से। अरे जबले हम जिंदाबाद हई, तबले तू काहे टेंशन लेती? चला आज तुहका मस्त चटपटी कचालू बनाए खवावत हई हम। चला भीतरिया चल। हाँ, ज्यादा देर बहिरे बैठब ठीक नाय ना, ना केहू के नजर पड़ गए तो जाए के बुढ़िया के बताए न दिए। चला कचालू अचालू खाए के सोई मस्त टांग पसार के, यार बूढ़ा भतार काटा वही। बनवारी का नानी कचालू खाए जाती। अरे अबहीं तू हमका जनतू ना, रह जा तोहार कचालू हम खा। बनवारी का नानी भतार काटा, कब से हम तोहका हेरत हई, और तू हियाँ बैठ के रमझल्ला करती है। अहि रे मोरी मैया हो, ई बुढ़िया कब आइ गे दादा? बैठ के हमार बुराई बतलाती है, हाँ, चुगली करती है हमार। चला तोहार चुगली निखारी भतार काटा, चला, चला आज तोहार मजा चखाइन। अरे मेरे मैया, अरे बापा रे, अरे बचावा के? के बचाए तुमका भतार काटो, के बचाए? और हमार बुराई करबो गौवा भर में, हाँ? अब लटकी रहा यही पेड़े में उल्टा। अरे बूढ़ा माफ कर दिया, अरे बहुत बड़ी गलती हो गई बूढ़ा, हमें माफ कर दिया। अरे उतार दिया बनवारी का बूढ़ी, काहे के बेचारो का टांग दिही? हे चुरका हो, चलिन जाए हियाँ से, ना अब तुहू का टांग दिया देही पेड़वा में का जान लिही। जौन सिखावती रही हमरे पतोहिया का। अरे बाल लगा, अरे बचावा के, अरे बुढ़िया बौराई गई बा, अरे टांग दे दे हमका पेड़वा में, अरे मटकी रे, अरे ये लड़की दखिनाही, बचा रे। अरे लड़की दखिनाही, ई बूढ़ा कहाँ चिल्लाती है रे? का जानी बड़की जीजी, हमहू का नाय पता। अच्छा चल यार, चली देखी त। अरे दखिनाही, हियाँ तो बूढ़ा है, ये नाय है, कहाँ चिल्लाती रही? बूढ़ा तो नाय देखाती है जीजी, मुला एनही बहिरा काकी खड़ी है मुहा बाई। अरे हे बड़की जीजी हो, देखा हो, वो पेड़वा में लटकी है बूढ़ा। अरे मोरी मैया, बूढ़ा तो ओगा करती है बड़की जीजी, झूठा परेशान भइयो। हाँ? का रे दखिनाही, ई पेड़वा में लटक के कवन ओगा होत है? अरे बड़की जीजी, ई वजन बढ़ावे वाला ओगा हुआ, वजन बढ़ावे वाला। हमरी जान बूढ़ा तोहरे लेवल में होई है, तब ई ओगा करत है, मोट होए वाला। हाँ? अरे भतार काटियो, हम ओगा पोगा नाई करत हई। बूढ़ा लटकाए हई हमका बूढ़ा, उतारो जल्दी। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, उतारो जल्दी कौनो। आहि रे मोरी मैया, देखत हऊ बड़की जीजी बूढ़ा केस चिल्लाती है, चला उतार दिया जाए। हे, यक्का जनी आगे बढ़ियो, त गुआर तूर दियब गुआर। यही से लटकी रह दिया एक दिन भाई आज। ई गाँव भर में जाए जाए हमार बुराई बतलाती रही, चुगली करती रही हमार सबसे। अरे का बा रे दुलहिनिया, काहे के गुहार लगाए यहाँ कुल मिला? अरे बनवारी के दादा, हमें बचा लिया, बचा लिया हमका। अरे बनवारी का माई, ई तू पेड़वा पे का करे उल्टा ही लटकी है यू? लटकी ना है, तू कहा ये माई पकड़े? तोहार माई लटकाए है हमका। हाँ? देखा तो बुढ़ंचा कैसे हमका टांगे है उल्टे। हाँ। अरे तो अब एहमा हम काव करी तोहरे सबके मामिला में? अब कौनो गलती किहे होबू, तब हम बीच में काहे के परी? बेटवा हमार समझदार बा। तू का हैया माई पकड़े, तू अपने माइन के वारी रहबा। जाए दिया तोहरे माई का, तब तोहार बताई। अरे जब बतौबू तब बतौबू, देखा जाए। पहले आपन दशा देख। हम तो चलत हई भैया, निकल लिए हियाँ से कर ले। अरे आजी रहा दिया, माफ कर दिया, उतार दिया अब। मोटका तोहरे बहुत माया लागत। अरे आजी गलती तो सबसे हुअत है, माफ कर दिया एक दाँव। मोटका तू कुछ ज्यादा ही बोलती है। अब की एक तो शब्द बोलियो तो तुहूँ के पकड़ के लटकाई दिया बेही पियरे में का जान लियो। और जितनी जनी खड़ी है, नाव लियो कि बूढ़ा का उतार दिया, तो तोहरा सब जनी टांग दिया। हाँ?